सब घर दुआर बहार टार के चिकन कइ दिहन है, सब बर्तन भाड़ा माज लिहन है। अब देखो कैसे नीचे ऊपर सब घर साफ कइ दिहन, दीवार वाल खूब साफ कइ दिहन, चिकन होइ गया आज। अरे, आज तो कुल घर वर बड़ा साफ देखात है, चमकत है। आज बड़ा सुंदर है घर वर तो। अरे, तो कुल हम साफ नाहीं किहन है, केतना हमार जांगर लागे, हमीं साफ किहन है पूरा। हमरे मेहनत सब लाग है। हाँ, हाँ, तोहरे मेहनत तो लागे है। झाड़ू के लेके आवा रहा? पूरे बाजार में हेर के सबसे अच्छा झाड़ू हम लेके आए, तो मेहनत तोहार लागा है कि हमार लागा है? अरे अम्मा, झाड़ू ले आई है तो झाड़ू अपने आप साफ हो जाता है? जब झाड़ू लगाए पर सब साफ होते कि ना? मेहनतिया तो हमार लागे, तो खाली झड़िया खरीद तो लाई है। अच्छा झाड़ू हेर के लेके आए हैं बढ़िया बाजार में से, तब अच्छा सफाई भवा है। जब अच्छा झाड़ू ना हो तो सफाई कहाँ से अच्छा हुआ? हमार काम अच्छा है, हम सबसे ज्यादा मेहनत किहन है, जौन झाड़ू अच्छा लेके आए हैं हेर ढोड़ के, तब अच्छा सफाई भवा है। का रे बेटउवा, बोलत काहे ना है? केकर मेहनत लागे ज्यादा? हाँ, हाँ अम्मा, तोहरे मेहनतिया सब लाग है। का करी बाबू, अब केकर वाली कही? अम्मा वाली कही तो मेहरुआ गुस्सा जाए, मेहरुआ वाली कही तो अम्मा गुस्सा जाए। तो इससे बढ़िया मेहरुआ गुस्सा जाए तो मनाई लेबे, ठीक है, लेकिन अम्मा हमार ना गुस्साए। ई बताओ, झाड़ू ले आओ, बस अपने आप घर द्वार साफ हो जाते कि ओकर झाड़ू लगावे पड़ते, मेहनत करे पड़ते? ये झाड़ू खरीद लाइन बस हो गई नहीं कि सब काम। झाड़ू हम लगाए हैं तब सफाई भवा है। देखत हस बेटा, ई तोर मेहरिया माने तैयार नाई ही। मने झाड़ू हम अच्छा खरीद लेके आए हैं तब अच्छा सफाई भवा है। ई माने तैयार नाई ही, अपने वाली बात धुने रहत ही। अरे नाही अम्मा, तोहरे सब मेहनतिया लाग है, सही है। भागे ठैन से भैया। अब भैया झींगुर, यहाँ से चलो भागो, नहीं तो झगड़ा हो जाई। हाँ, नहीं तो अम्मा हमार बहुत उल्टे बोलत ही। बताओ भैया, झाड़ू जेकर ले आवत है, जेकर मेहनत लागत है, बेचारी मेहरिया हमार कुल सफाई से सुबेरे उठ के, तब अब वाकर मेहनतिया लाग है कि झाड़ू ले आई तब। लेकिन अब का करी, अम्मा वाली बोले परी, मेहरिया वाली थोड़ी ना बोल पाइबे हम। अब कुछ मेहरिया वाली अपने कह दी तो अम्मा हमार कहिहैं कि मेहरिया के गुलाम हो। यही पाए भैया अपने अम्मा वाली बोली थन, मेहरी वाली ना बोली थन हम। ई हमार मर्दा ना, हमार एक नाई सुनत है, सब अपने महतारी वाला सुनत है, हमार एको सुनत नाई है। बताओ, झाड़ू ये खरीद लेके आए हैं तो इनके सब मेहनत होएगा, हम कुछ करबे नाई करें। सबेर से ही अभी मुंह पर चाय तक नाई पड़ा है, 11 बज गए, सब काम हम किहन है, तो कहती सबसे ज्यादा मेहनतिया हमार लागे। बैठे बैठे खटवाला तोड़त ही, कोनो काम न धंधा, और सबसे ज्यादा हुकुम चलावत ही, लेकिन सास नहीं करी तो का करी? सास के तो भाई फर्ज है, ओका तो हमें निभाए के पड़ी ना, हमसे उल्ट के जवाब थोड़ी दे पइबे। ई हमार पतोह है, अपने वाली बात धुने रहत है। बताओ, झाड़ू हम ले आने, सफाई कर दी तो कहती हमार मेहनतिया लागे। अरे हम झाड़ू अच्छा न लाए होते तो सफाई कैसे हो पावत? ई नाय कहती कि अम्मा के सब मेहनत लागे, झाड़ू लेके आई तो कहती हम सफाई किया ना। इनके आगे कोई बात नाय लागत है, लेकिन हमहू हन वैसे, हम सास हुई तो सास वाली तो करबै ना, बहू थोड़ी ना बन जावे। हम सास हुई तो सास बन के रहबै। हम झाड़ू लेके आए ना अच्छा खरीद के तो अच्छा तो हम कहबे करब, मेहनतिया हमार लागे सबसे ज्यादा। अम्मा, खाना वाना खाइल का? अरे नाही बेटवा, अबहीं खाना कहाँ खाएन, अभी तोहर मेहरिया बोलेबे नहीं किस खाए कहिया। काहे अम्मा, अभी खाना नाई भवा है का? अरे बेटवा, तो हमें का पता कि खाना भवा कि नाई, हम किचन में देखे गए ना, अब तोहर मेहरिया बनावत ही वही जाने, हमें का पता। कहाँ गई मेहरिया? ला बुलाई देखी खाना भवा कि नाई भवा, इतना जून है कि भूख लागे भी खाने नाई बनाई पाई नहीं। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिनिया कहाँ गईस? देखो भैया, ई हमार बेटवा ई मेहरारी के गुलाम है। मलकिन कहा है, उ केतकई मलकिन हुए, मलकिन हम हन कि उ मलकिन है? बताओ हाल, मलकिनिया कह के गोहरावत है। नौकराइन कहे तो ठीक लागे, मलकिनिया केतकई मलकिन हुए। का हुए? का कहे गोहरावत हो हमें? अरे मलकिन, काहे इतना गुस्सा में बोलत ही? अरे ई पूछित है खाना वाना भवा तो लाओ खाई, भूख लागे, हमो को दियो खाए। हाँ, खाना बन गा, ठूस लियो, जाओ। अरे मलकिन, इतना गुस्सा से काहे बोलत ही? गुस्साओ ना मलकिन, लाओ खाई, परसो लाओ खाई। चलो भीतरिया तो परसी की दुआरा ले आई परसी दी। चलो भीतरी खा। हाँ, चलो तू परसो, हम जाई गोड़ हाथ धोए तब आई तब खाई। चलो परसो। चली भैया खाई ली, मेहरी आज हमार बहुत गुस्से गुस्सान ही। गवा, गवा दही जार। अरे मेहरारू के गुलाम हुए दही जार नहीं कहीं, मेहरारू के गुलाम है। महतारी के एक नाई सुनत है, सब मेहरारू के सुनत है। मेहरारू गुलाम हुई गवा है। का करे, चारों छती मेहरारू आ जात ही ना, तो मेहरारू अपने बस में कइ लेत ही मर्दवन कहिया। अब हम पैदा किहन तो हमार कौनो वैल्यू ही नाई है। ले गए मेहरिया वाला एक कोठरी में है, अब होशी हुए हैं, हमें नाई दी सिखाना कर मेहरिया। तो कोठरी में बुलाए के होशी मारी गरियाई, तब कहूँ दुई कौर खाना देई हमरे लड़का कहिया। ई मेहरिया एकर बड़ी बेकार ही। अरे अम्मा, जा खाई ले, बहुत बढ़िया खाना बनाए ही मलकिनिया। खीर, पूड़ी, सब्जी बहुत बढ़िया बनाए ही, हम खाए आएन, बहुत नीक लागत है। अतना नीक पनीर का सब्जी बनाए कि अंगुरी चटते रह जाओ। नीक हाथ है, नीक बनाए ही बुढ़िया, अब देखो जर के आग हो जाए। हाँ, नहीं तो चाहे इतना नीक खाना बना दे, बुढ़िया मन के कबो नहीं रहत। अरे बेटवा, तो मने नीक सब्जी लेके आन है, नीक चाउर दाल सब लेके आन है, तब तो नीक खाना बनत है कि बनाए से वैसे होइ जात है? हम नीक सब बाजार में के सबसे अच्छा सामान लेके आइत हन, तब अच्छा खाना बनत है, वैसे नाई लेके आइत हन। ई ना कहो कि नीक खाना बनाए, ई कहा मम्मी अच्छा खाना लेके आई, अच्छा मतलब सामान लेके तब अच्छा खाना बनत है। अरे अम्मा हमार तो हमेशा उल्टा ही बोलत ही, बताओ हाल। अब मेहरिया हमार अतना बढ़िया खाना बनाए से कहत ही सब्जी हम अच्छा लेके आए हैं तब अच्छा बना है। भैया सब्जी जे अच्छा लेबो तो अच्छा ही खाना बनी, बनाए से बनत है, लेकिन अब मेहरिया के वाली थोड़ी ना करबे, महतारी वाली करे के पड़ी हमें। हाँ अम्मा सही कहत हू, सब्जिया तुहिन लाई बहुत बढ़िया, तबे तो उतना नीक बनत है, बहुत बढ़िया बना के अंगुरी चटते रह जाओ। जाओ अम्मा खाए लियो। दुलहिन चलो खाना परसो, हमहू खाए ली, चलो। का परसी खाना? अपन सब्जी ले, सब्जी जाओ खाए लो कच्चे, का करे हम परसे जाए? जो लेके आओ खरीद के ओका कच्चे खाए लिया करो। अरे दुलहिन, कच्चे सब्जी कौन खात है, हैं? अरे पकाए के खावा जात है, चलो परसो हम खाई हाली, भूख लाग है। खाना वाना खत्म है, खाना ना है, जौन कच्चा सामान लेके आओ वही खावा करो। हम तो अच्छा बनाए नहीं बैठे, तू अच्छा सामान खरीद लेके आओगे तो अच्छा सामान अपन खाए लिया करो। अरे दुलहिन, काहे इतना भड़क गई, काहे इतना गुस्सा गई? अरे हम अच्छा सब सामान बेचित है, जाहिल गंवार नाय हन, पढ़ी लिखी हन, सब चीज अच्छा है। देखो हम घर द्वार अच्छा है, सब सामान जैसे बाजार तो सब चीज अच्छे खरीद लेके आए थे। जाहिल गंवार का अनपढ़ कतन कौनो चीज नहीं उठाए लेते, खराब शराब सड़ा घोड़ा उठाए लाई। हम सब अच्छा सामान लेते तो अच्छा बनत है हमार। हाँ अम्मा, सही कहत हो। अच्छा तो सामान लौटे ही, सब चीज बीछ के लावत ही, तबे तो बीछ के हमें लेके आई हो अच्छा। अतन जाहिल गंवार हमार महतारी बाप रही, जाहिल गंवार हम रही, कि जौन तुम्हारी अपना सीख लिया ना, तोहरे बेटवा रहे सीख लिया, जो सबसे अच्छा रहो। हम तो जाहिल गंवार रहबे की हम। हमहू तोहरे जतन जब रहित अच्छा, तो अच्छे लड़का हमहू लेत, अच्छे सास लेत, अच्छे परिवार लेत। तो हम जाहिल गंवार रहन, बस वैसे हम हेर लिहन अपने जतन। अरे बहू, ई का कहत हो? ई नहीं कहा जात है जाहिल गंवार वाले। मने ई का कहत हो? अम्मा, ठीक है तो कहत ही, कौनो गलत कहत ही? अब जैसे ही हेरत ही वैसे पावत ही जवाब, का करी? हम तुहीं से परेशान हो जाइत हन, उल्टा पुल्टा बोलत ही। अब जब घर साफ करिस तब कही झाड़ू हम अच्छा लाए तब घर साफ भवा है। अब जब खाना अच्छा बनाए तब कहती सब्जी हम अच्छा लाए तब अच्छा बना है। जब सब चीज अच्छा लेके आवत ही तब अपने पतोहे को अच्छा हेरी बिच्छू, हम का करी? हम तो कुछ बोल ही नहीं सकित हन। अरे दहिजार मेहरारू गुलाम, ते कुछ नहीं बोल सकत ही रे? एक झोंटवा पकड़ उठाई पटक दे। बता हाली सास से जवाब करी ऐसे। अरे अम्मा, हम तो बाहर कोई बुलावत है, हम जाइत है। भैया झिंगुर यहाँ से भागो, नहीं तो मामला गंभीर होते जात है। भाग लो ठहीं से। चली भैया भागी अपने रास्ता। दोनों जने लड़ाई मराई कटे, हमसे का मतलब है, हम जाइत है, नहीं तो हमहू से भिड़ जइहें दोनों जने, गुस्साने ही, अब हमें भागो दो ठहीं से। ये बुढ़ंचा ही सब चीज हम अच्छा करवे ते, हम ही सब अच्छा लाए हैं बुढ़ंचा। आज इन्हें खाना ना दे बुढ़ंचा को, यहाँ जन सब्जी लेके आए, चावल दाल कच्चे लाए तो कच्चे चबाए, कच्चे खाए। इन्हें हम दिया बना बनाए के, जब इनके सब चीज अच्छा खरीद के लेके आओ थी बीछ के, तो बीछ के खाए आपन। हम अब बनाई के दियाबे ना करब। अपने मर्द के जो खाए ली, हम खाए ले बस। अब ये लेके यहाँ जब कच्चे खाई हैं। बैठे बैठे हुकुम चलावत ही, ना काम ना को धंधा करत ही। बैठे बैठे हुकुम चलावे जानत ही। गुलाम बनाए हैं एकदम से। बियाह लेके आई ही तो नौकरानी।